बिना पनिया कैसे पथाए? पानी कहे लायक ना तोका? पानी लावे जाबी? हैं? पानी लावे ना जाबू? ना जाबू? कैसे का पाथे? बड़ा गील है, छी, छी, छी। किरवा चलता है, पता नहीं कब के आई गोबर धरा है। कब से आए हैं का पता नहीं है। का भाई, ये गोबर पाथा था का? का तोका दिखात है? दिनों में नहीं दिखात का? दिन में कहीं कम दिखात है। कम दिखात है? हाँ, इनका बिट्टू के लिए आया यहाँ। हाँ, लिया आया यही। सोचे पथवा। धान केहू का पाथ पाए बेचारी। हम नहीं पाथ पाए एक्को, लेकिन वो सब पाथि डारिन। देखा, इतने ऊपर ही पाथे यहाँ। अच्छा, उपरिया बेचबो करत है? बेचत हिन तो हमरे अम्मा, लेकिन तोका चाहित बतावा। कहाँ गए हैं तोरे अम्मा? हमरे अम्मा अबे गए हैं घरे को, गोबर लाए गइन, एका सब धइ गइन पाथे भी ना। ओकरे बाद गए आलन लावे, तब तक हमका उपरिया चोरा के दे देते। लाई ला। कितने के देबे? 13 रुपये के एक उपरिया है। हाँ। तो दे दे चार ठो और फिर। दे देब, लेकिन हमरे अम्मा बताओ जिन, जान ला हम घरे ना। भाई पियरवा में धइ देबे और संझवा के लाई जाब चोराई के। और कुछ चाहे बताओ, हम घरे जितना सामान रहत ना, सब चुप्पे से बेच के गुटखा खाए डाई थी। अच्छा। हाँ। तो हमरा चाउर नाई बा, फिर आप चाउर देबे फिर संझा के? हाँ, चाउर और सब मिल जाई। चलो ठीक है, कितने में देबे लेकिन? 25 रुपये किलो मिले। दे दे हाथ। हाँ, ऊपर ये 3 रुपये के खिया कट चाही। पाँच ठी दे दे। पाँच, लेकिन हमरे अम्मा के बताओ जिन। अरे तो कहा था पियरवा दिखात या धइ देबे। हाँ, पियरवा में धइ दो, लेकिन बताओ जिन, नहीं फिर पता लाग कहाँ से चौचाल हम जानी बता देबू तो फिर हम तोड़ो जाबे। नहीं, आओ संझा के ले जाबो जब। हाँ, ठीक है, फिर चला बता दी। चला फिर जल्दी दे, जल्दी। रुका, एक सब उकर दी तो। आवा। कौन वाली दी है दी? जान ला, अगर कुछ चाहिए हो। हाँ। चूल्हा में बरे ना हमरे। और घिउ चाहिए बताओ, हमरे अम्मा रखे रहत ना। चला ठीक है, तो सब चुराई के बेच लेती। हमका तो 1500 किलो है। चोरी की चीज है ना। अरे भैया, तू कहाँ रहा? इतना पैसा रख दे का? अरे, सब गुटखा खाए डाई थी दुइये दिन में। जा, ये पियर में रख। इतना गुटखा खा? बहुत गुटखा खाई। ये पियर में रख दू, बताओ जिन ना। चली, ये कहीं पियरवा में धई देई। अब ये संझवा के पैसा दे देबे। के है भैया? के हुआ? हाँ? के आई? तू आके हमरा ऊपर जाओ नाटक गिर पड़त गया, हाँ? ये बताई? हाँ। ऊपरी लइके आवत ही, हम ओमुल लखत ही। केतना पियरा टूट गया? हाँ? एका डांट देबू का? अब डांट हम कहाँ देब? हम पियर बोने, डांट कहाँ देब? पियरा जौन इतना देख दिया तो का देखत यहाँ? अब भाई हमरे जान दिया, बूढ़ा देखिए ना तो का खून दिया, लड़की नहीं है। आज बहुत तोड़ देवत के पियरा, पियरा तो होत यहाँ। अरे बाप रे, ई के का उपरिया चोराए हैं? ए, उपरिया हम खरीद के लावत है। कहाँ से? कहन जाओ, पियरन धई दू, वहीं हमरे घरे बताओ जिन। के हाँ? कहे से? और पैसा लई है, 4 रुपया एक उपरी के देहे यहाँ। अच्छा, बोलाए पूछी? हाँ, बोला के पूछा। हाँ? हाँ, पूछा। कौशिकवा? ए कौशिकवा? का बाटे? ते उपरी चोरा के बेचे हैं? कहाँ उपरी बेचे हैं? हाँ। ए, नहीं तो कहन हमरे अम्मा नहीं यहाँ लैला, हम पैसा के बेची थी चोराई के। चोरी चोरी ढेर चीज बेच आवत है। ए, आपन उपरी ना हम पाथत रहे, ए, ऐसी पूछा, यहाँ बिट्टी तो, दौड़ गया। बिट्टी हम पाथत रहे उपरी ना। के चोरा उपरी या? पता नहीं के मत ले नहीं, हमरा काम के हम पाथे नहीं दिखात गया है। हाँ, तो चोरा के लाए, इनका हम बेचे का? तू चोरी चोरी ए, बेचे हमसे पैसा लाई ले हैं। बेचे के नहीं दिखात गया है, तू चोरा चोरा के लाए, इंजन की है। हाँ? हमार पाथी नहीं दिखात गया तो का? तो का चोरी चोरी बेचबे? चोरी चोरी बेचबे? हम बेचे नहीं। चोरी चोरी बेचबे? बढ़िया रे। ए, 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 चोरी चोरी बेचबे? पियरवा ना। भाई, ससुरा, इन बैठिया, घरे नहीं निकले के। देखा जाता ना, पियरा तो होता है, तो कर लेती है, इहाँ घरे चला तो। ये ऊपरी चोरावा सीखे हैं इनके सब। ऊपरी चोरावा सीखे भाई, एक नहीं का। अब पैसवा हमार देबे फिर। कौन का पैसा? जोन लेहा गुटको खाए चला आया। खाए के होई, थूक के चला आएन ब्रश कई के। ये सिखाबो करबू गदेला का? हम का सिखावत है? हमसे पैसा मांगन, हमका उपरी जरूरत है भाई, पैसा ले ले, उपरी दे दे हमका। हम जाते उपरी धरे अपन। उपरी धई है, आज के बाद ना देख ली ना तो गाल लाल कर। अबे चौरो कहे यहाँ हम देबै तोहका। चौरो ले जाती हाँ, तोरे गाल पर आ, चलत बताई। अरे हम पैसा दे के लेब, काम का फ्री में दइए का? चला, चला भाई, तो बताई थी। इतना हमारे बेचारा के मारी हमारे लिस्ट बहाई।